बप्पा, हाय रे दादा, अइसन मूंगफली तो हम जिंदगी में नाई देखे रहन। इही दखिनहिया भतार काटी खेते में अइसन मूंगफली लागत है। हमरा सब बोआ देत है तो जरती पर जात है, फरबे नाई करत है। वैसे तबकियो देखे रहन पूरा खेतवा उजरौटी में रहा, और वैसे अबकी वैसे भी ज्यादा, हाय रे दादा। भैया, तबकी तो हम चूक गए रहन, एकरे खेते में के एक्को मूंगफली नाई चोरा पा रहन, लेकिन अबकी चाहे जवन करम करे पड़ी ना, हम चोरा के लइके जाब। भैया, विश्वास नाई पड़ी आप सबके ना, मूंगफली या धनिया के चटनी है, तीत के, हम्मे इतना नीक लागत है भैया, इतना नीक लागत है। अगर जब मिल जाए तो यस खाई, यस खाई कि गऊ जाने जाने भगवान, पेट फाटन ना डराई। अरे हमार दिमकवा नाई काम करत है, अरे मोरी मैया हो, अरे बपई हो, लागत बा हम बौराए जाब। तबकिया वैसे देख रहन पगलाई गे रहन, और तबकी से ज्यादा तो अबकी एकदम उजरौठी भय है। अबकी तो लागत हमरा बेहोशी आ जाए, बेहोशी। अरे मोरी मैया रे दादा, अरे बाप हो। अरे हे, के हुआ हो हमरा मूंगफलिया खेतवा में, के हुआ? अरे दादा, अबकी लागत है दखिनहिया भतार काटी हम्मे पकड़ ली रे दादा। अरे मोरी माई हो, अब का करी, अब का करी दादा, अब का करी? अरे दादा, कहाँ लुकाई रे मोरी मैया? अरे बापा, ई भतार काटी है कहीं, के रे बड़की दीदी चोरावत ही दादा रे दादा। मोरी हमें बदनाम कर ढारी। अरे दादा, ई चुपचाप मार के यहीं सूती रही ना, देख ली भतार काटी तो एकदम उतन ढारी हम्मे। अरे मोरी मैया, यहीं रहीन, कहाँ चला गईन? के रहा दादा हमरा खेतवा में, ये तनी घर में लुपोत होइ गई। अरे भैया, बहिन दबाने रहे दादा, नाहीं तो दखिनहिया भतार काटी इतना हरामी है ना कि पूरा गौवा में मारी हमार धज्जिया उड़ा दी, बेइज्जती कर हारी। चलो भाग गइन, बहुत बढ़िया कीन। और चली दुई कवर खा ली, तब चली भी लागे धाने के बंटवारा करवावे। गए दादा गए, हम तो जानी आज हम्मे पकड़ ली ना, आज हम्मे भगवाने बचाइन है रामो राम, नाहीं तो ये भतार काटी आज हम्मे रंगे हाथ पकड़त दादा। छी। अरे हमार राम हो, अरे हमार दादा हो, यही लागे भतार काटे छिकवो आवक रहा। मना कहा था ना कुनवा काट के बहाई दी। अरे किया हुए हो? हाँ रे मोरी मैया, जा बड़की जिज्जी। तू हुआ भला भनाई के हमारू हमार खेतवा नाश कइ दिहू। हाँ रे मोरी मैया, ई मूंगफली चोरावत रहू। अरे जा बड़की जिज्जी, तू चोरावत रहू। कवन बड़की जिज्जी? कहाँ के बड़की जिज्जी? हैं? कहाँ के बड़की जिज्जी? हम बड़की जिज्जी नाहीं होई। पिपरा पर के बरम होई, बरम, बरम, बरम। अरे दादा, तू बरम हो तो तुम्हें मूंगफली चोरावे कौन जरूरत पड़ गए? तू मूंगफली खातू का? दुष्ट नालायक पाजी, मजाक करती है हमारे को साथ। हम तुमको भस्म कर देगा, श्राप दे देगा, श्राप दे देगा, तू मर जाएगी रे, मर जाएगी। हमारे को मूंगफली नहीं खाना है रे, तेरा खेत बर्बाद करने आया है, तेरा खेत बर्बाद कर देगा, सारा खेत बर्बाद कर देगा तेरा रे। अरे महाराज, ऐसन कवन गलती होइ गए दादा? तोहर पटीदार, तोर, तोर, तोर पटीदार, तोर। कैले रहन तोकरा घर में काला धागा, ते नागे है, नागे है, नागे, नागे, नागे है। ते नागे है काला धागा, तोर सब कुछ सत्यानाश कइ देब। खेतवा शुरू करब रे, खेतवा से। खेत फूकब, घर फूकब, हाँ, फिर तोरहन के फूकब। हम निहुर निहुर चली ते महाराज, हम काला धागा देखब का यहाँ? अब बताओ महाराज, काला धागा कहाँ देखाए पड़ी? हाँ, तो ना देखाए पड़ी, भुगतो, ऐसे भुगतो, भोगो, अबहिन का अबहिन और भोगबे। अरे महाराज, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई महाराज, बताओ कैसे शांत होबो महाराज? हमार रक्षा करो महाराज, हमरे लड़के बच्चन के, हमरे आदमी के रक्षा करो। हाँ, तो हम मोटका के भेष में आ हई, गाँव के सबसे दबंग औरत है मोटकी, वही के भेष में आन है, ओकरे बल बहुत है, मारी पूरा तहस नहस कई दी। एक काम कर, अगर सही सलामत रहत हो, मूंगफली तूर के ओकरे घर भेजवाई के उ खाई, ओकर जीव आनंद होई, तब तोहन के भला होई भला। और एक दिन नाई, रोज पहुँचावे पड़ी, रोज, रोज रे रोज। अरे महाराज, पहुँचा देवन करबे, पहुँचा देवा करबे। हे बड़की अम्मा, बड़की अम्मा। बड़की अम्मा नाई होई, पिपरा पर के बरम होई, बरम, बरम। बरम महाराज, तो हमरे बड़की अम्मा 10 रुपया देत रही, तो तुहू 10 रुपया देवा करो। हे दुष्ट बालक, जवन कहे तवन कर, ए, का रोक ले, ना तब हम भसम कर देब, भसम। अरे महाराज, गलती होइ गए, का कहत हो, जवन कहो तवन करी। यह लड़का से कह दे कि एक झउआ हमरे घरे पहुँचावे मूंगफली, और रोज, रोज हमरे घरे, रोज संझा के एक झउआ, सवेरे एक झउआ। ठीक है महाराज, हम तुरंते पहुँचाई थे। हे बरम बाबा, हम गाना सुनाई दी। हे मम्मी, ये बरम नाई लागत है, लागत है इनके अंदरवा सिद्धू साहब आइ गए हैं। अरे नाई रही जरक पूत, सिद्धू साहब नाई आइ गए हैं, अर्चना जी आइ गए हैं। तोहन कुल के हमरा हंसी पे मजाक सूझत है? अरे अब्बा हम भसम कह दे भसम। अरे नाई महाराज, लड़का हो गलती कइ गए महाराज, गलती कइ गए। काली साड़ी लै दे बालम, कमर में छिप जाए। जाए, काली साड़ी लै द बालमू, कमर में छिप जाए, कमर में छिप जाए हो, कमर में छिप जाए, काली साड़ी लै द बालमू, कमर में छिप जाए। मूंगफली के साथ इस बालक को बोलो रोज हमको एक गाना सुनाए। अरे उहई सड़िया देवर मोरे लाए, अरे उहई सड़िया देवर मोरे लाए, अरे देख देख के देवरनिया जरी जाए, काला साड़ी लै द बालमू, कमर में छिप जाए। महाराज खुश भयो? हाँ बालक, हम तोहरे पे बहुत खुश हई। महाराज, तब 10 रुपया दे दियो। हाँ, मूंगफली ले चल के पहुँचाओ, हम मोटका से बोल देंगे कि 10 रुपया दे देगी। अरे बरम बाबा, तब तू हमरे घरे रोज आवा करो। अरे दहिजरा क पूत, तोरा डर नाहीं लगत रे कलुआ? अच्छा ठीक बाटे, हम चलित बाटे, और इले अपने मोटका जिज्जी के संभारो। अरे बड़की जिज्जी है। अरे गोहार लागो, गोहार लागो। अरे गोहार लागो, गाँव वाला, बड़की अम्मा बेहोश होइ गई। हाय रे हमार बड़की जिज्जी, हाय रे दादा। अरे उठाओ दखना, उठाओ बड़की जिज्जी के। हे जिज्जी, होश में आयु हमारे जिज्जी, होश में आयु। अरे हाँ रे, ई का भतरा काटिन, हम्मे काहे पकड़े है तुन्हने? अरे हमारे जिज्जी, पिपरा पर के बरमवा तोरे ऊपर रहा हमारे जिज्जी हो। कहीं से मूंगफलिया बड़की जिज्जी के दे के आओ, खाए लेवे। अब भतार काटी, हम मूंगफली उंगफली खाए त नाहीं रही, हम्मे नीक नाहीं लागत है। अरे हमारे जिज्जी, हमरे जान और जिंदगी के सवाल है, खाए लियो हमारे जिज्जी, ये कलुआ के हाथे पहुँचाइत है। कहीं से कि वह कहिए तो हमार आत्मा जुड़ाई। हो अच्छा, जब ऐसन बात है तो हम रोज मूंगफली खाब, दोनों जून मूंगफली खाब। देखे तो भैया बाबू लोग आ रही हमें पकड़े मूंगफली चुरावत। जवन जुगाड़ लगाए कि अब रोज पहुँचावे दोनों टाइम मूंगफली। अरे दखना, बड़की जिज्जी फिर तोरा दिमाग चढ़त बाटे। हाँ ललका जिज्जी, कुछ बड़बड़ात ही। भग भतरा काटिन, हम बड़बड़ात है कि हम यहाँ कैसे आए गए, हमरे समझ में नहीं आवत है। अरे बड़की जिज्जी, तोहरे कुछ नहीं याद है? अब भग भतरा काटी, हमें कुछ नहीं याद है। अरे बड़की अम्मा, 10 रुपया देवे के रहे हमें, वो तो नहीं भुला गई? अब भग दहिजरे पूत, तोका तो रोज हम 10 रुपया दीत है। तब तो ठीक है बड़की अम्मा, आपुन का काम बनता तो भाड़ में जाए जनता। भैया बाबू लोग, अगर आपो सब ऐसे चोरी करत पकड़ा गया ना, तो कुछ ना कुछ नौटंकी कइ दो भैया बाबू लोग, आराम से बच जाबो और उनके सब और देबो करिए ऊपर से। भैया बाबू लोग, हमार नौटंकी वाला वीडियो कैसे लाग? वीडियो अच्छा लाग होई तो वीडियो लाइक कर दिया और चैनल पर नया नया होए तो जा चैनल झट से सब्सक्राइब कर दिया, काहे कि ऐसे ही रोज कॉमेडी वीडियो आप सबके पास पहुंचा करी।